हाँ भैया, अगर अयोध्या आवे के ताईं वीडियो देखत हौ, तो तोहे सबका हम 2 मिनट में पूरा अयोध्या के नज़ारा दिखउबे भैया। पूरा वीडियो अंत तक जरूर देख्यो, और वीडियो अच्छी लागे तो सब्सक्राइब, कमेंट और शेयर भी करो भैया। तो हम पूरा अयोध्या का पूरा सीन दिखाउब और राम जन्मभूमि भी घुमउबे। जय श्री राम दोस्तों, भैया हमरे अवधी ब्लॉग वीडियो में तो सबके स्वागत है। जीते जी स्वर्ग देखे को है भैया, तो अयोध्या आई जाओ, तो सबका आज स्वर्ग दिखाउबे अयोध्या नगरी। वीडियो में बना रहो भैया। देखो भैया, अयोध्या में पूरा कारनामा चालू है। पूरा उद्घाटन नया नया हो रहा है, देख लीजिए। हाँ भैया, आ गए राम पैड़ी पे। तो यहाँ पे कपड़ा बिकात है देखो, और इधर फुल्की लाग है, इधर चुरमुरे। तो भैया, राम पैड़ी के सीन के झरना क्या गजब लगत है भैया, एकदम स्वर्ग फेल है यहाँ का नज़ारा देख के। हाँ भैया, अयोध्या घूमे के आओ। तो ये भैया है सरजू घाट, सरजू घाट के किनारे के सीन देखो भैया, नदी के सीन देखो। सरजू में नहाए के होए जेका आई है भैया, बढ़िया मजा आई है। हाँ देखो भैया, बजरंग बली के गदा इधर है और बजरंग बली इधर है। ये अब भैया तोहे सबका सीधा लेके चलथे राम जन्मभूमि, जहाँ श्री राम स्वयं विराजमान हैं। तो भैया ये आए मंदिर बनत है भाई, तो हम आइ गएन। बहुत भीड़ है और भैया मोबाइल वोबाइल सबके जमा होत है भैया, चाहे जे आए हियाँ सब चीज़ जमा करे के पड़त है भैया। देख लियो भैया, राम मंदिर के गेट है ई। पीछे वीडियो बना रहा हूँ पूरा सीन दिखाओ राम मंदिर के भैया। हाँ तो भैया, ये नया गेट है, यहाँ से एंट्री ना होत, यहाँ से निकासी द्वार अटे, यहाँ से निकला जात है दर्शन करके। और इधर साइड में बैग सबके जमा होत है, बैग जमा होए एक ठी चाबी मिले, फिर वही नंबर पे आपका मिल जाए। और यहाँ का दृश्य देखो भैया, कितना बढ़िया है, लागत है एकदम स्वर्ग। हाँ भैया, दर्शन करके बहुत आनंद मिला भैया, लेकिन मोबाइल लेके जाए ना दिहिन भैया, आप सबसे क्षमा प्रार्थना है। ओकरे बाद हम जाइत है भैया सीता माता के रसोइया में भोजन करे, भोजन करे का देखोबे जरूर, वहाँ फोन नहीं जमा होत भैया। अरे भैया, हियाँ के भोजन करके एकदम दिल खुश होइगा। जीवन में पहली बार ऐसा सीता माता के रसोइया में भोजन खाए के मिला। और भैया, ऐसे वीडियो देखे के ता हमें सब्सक्राइब करो, कमेंट करो, कहाँ से देखत हो भैया। तब तक लिए जय श्री राम।